अरे हमार कहे के मतलब जौन है चोर कैसे रहेन, मतलब गोर की करिया? का हम चोर चोर देखत हई, कैसे रहेन गोर करिया? तो भैया, जैसे कि आप सब देखत है ना, गाँव में चोरी के माहौल बहुत तगड़ा चलता है। तो भैया, आपके गाँव में कबो चोरी भा है? भैया, गाँव में ना भा, हमार खुदे चोरी होइ गया है। हाँ तो भैया, का चोरी भा है, आप बता सकत हैं हमरे दर्शक का? हमार दिल चोरी भा है। बतावा ला, अबे तिली कच्ची नहीं है। का जानी कौन गदेला है, हमारे डुक्कुल गू खेला थी, मारे यहाँ सब तिली खराब कर डाए यहाँ, गिराए दे यहाँ, तोड़ डाए यहाँ। अगर देख लीन ना तो धई के गोड़हरी पटकब जैसे भुअरको कोहड़ा छितराबे साले, नालायक। सारा हमार नाश कर डावत है। बाबू, पलागी। का बरे, कैसे आज गोड़ ओड़ धरता है? बाबू, जौन आते आज तोरे ताई सरप्राइज है। सरप्राइज? हाँ। कतो मेहरारू ना भगा के लाए, हाँ? अरे नहीं यार बाबू, हमेशा तार दिमाग उल्टा चलत है। अरे कबो कबो जौन आते हमरे बारे में नीक सोचा करा। आज सरप्राइज हम कहे उहे के जान बात होए। नहीं बाबू, हमार नौकरी लाग गए पत्रकार वाले में, जौन सब इंटरव्यू लेते हैं। अच्छा। हाँ। चला ठीक है बेटवा। बाबू, हम सोचत हई ना, अब पहले काम हम तोहरे लगे शुरुआत करी। हमरे लगे का करबे? अरे तोहार इंटरव्यू लेके ना। चला ले ले। हाँ तो भैया रे नमस्कार, आप सबका हमरे न्यूज़ चैनल में स्वागत है। जैसे कि आप देख सकत हैं बुढ़वा इंसान का, तो आए बहुत जिंदगी में अपने बहुत परेशान है अपने लड़किया से, तो आज आई हम इनका इंटरव्यू ले। हाँ तो आपका नाम का है? ससुर के नाती, तू हमार नाम पूछबू? हमार नाम ना जानतू तू? का बाप है हम? अरे तो नाम तो बताना पड़ेगा ना। हाँ, हमें पता है, बाकी जनता को नहीं पता है। भगत। हाँ तो भगत भाई। भगत भाई, भगत भाई, तोहार बाप है कि भगत भाई नाम लेबू तू? हाँ, नाम लेबू? अरे यार बाबू, हम इंटरव्यू लेता ही यार, तू मारता है इस तरफ, बतावा था। तो साले हमार नाम लेबे ता, हमार बेटवा हो के? अरे बाबू, देखा, जेका इंटरव्यू लीन जात ना, ओके नाम जरूर लीन जात है। हाँ, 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 तो भगत भाई, आपको अपने लड़के से क्या समस्या है, कुछ बताएंगे? हमार लड़का नालायक है एकदम, बेदिमागी है। अरे, तनिक कट करा हो बाबू हो, मतलब तनिक बढ़ाए चढ़ाए के बतावा यार, जना हमरो जौन इमेज हो तोहरो, जानता पब्लिक में नाम हो। चला ठीक है भैया लोग, देखा तो हमार बेटवा कितना नीक है। अरे रुक जाबे, अबे प्ले करावे देबे यार। हाँ भैया चालू करा। हाँ बोला बाबू। कहते हैं पब्लिक लोग, भाई लोग, आप सब देखत ही हमार बेटवा कितना नीक है। का जनी कहाँ ससुर के नाती 50 रुपये के माइक खरीद लाए के बापे के इंटरव्यू लेता है, इतना बददिमागी है हमार बेटवा। अरे यार बाबू, जौन है सब कहते हैं ना, अगर माई बाप के गोड़ मतलब छुई के या कोनो काम करे ना तो मनई बहुत आगे तक जाते हैं। उहे हम कहे आप शुरुआत करी, पता लागता मत चले से पहले बैठ गए। अरे ज्यादा का तो और इंटरव्यू लेबे, हमरे लेत रहबे दिन भर। चलो ठीक है। तो बाबू, जौन है तिली क खेत में आप का करत रहे? तिली क खेत में का करत रहे, देखात ना आया है। तिली बिना पाके ना लठिया जे घर जाता है, अपना तो घूमत जा, ए गली ओ गली। इन्हें के गए देखाई। बाबू, कैमरा के सामने बेइज्जती होती है। ठीक है, हम चलत आई है, अब भाई ठीक ना लग। हाँ तो भैया रे, बाकी जौन सबसे देखे नहीं, सब बहुत बढ़िया है। अब आगे चलते इंटरव्यू ले। ससुर के नाती इंटरव्यू ले आया हमारे। हाँ तो भैया रे नमस्कार, आप सबके हमरे न्यूज़ चैनल लल्लन टॉप में स्वागत है। जैसे कि आप सब देखें बाबू के इंटरव्यू लेत रहे हैं, ओमा जौन कुटाई छटाई भय भवे भय, बाकी एक सब अपने सब जौन है दिल पे न लइहे, केवल मनोरंजन के है। बाकी चलते आगे रिपोर्टिंग करब भैया, जान ले गाँव घूम घूम सर्वे करबे और आप सबका दिखाउब गाँव में का हाल है। इस समय जानते हैं चोरी का माहौल बहुत तगड़ा चलता है, अब केहू घर लूट लइ जाता है, केहू बोकड़ी खोल लइ जाता है। तो चलते ही सब के विषय में आगे गाँव में चर्चा करबे, ठीक है? तो आप सब बना रहिए, दिखावत ही आगे की वीडियो में। हाँ दीदी नमस्ते। नमस्ते भैया, के है तू? हम रिपोर्टर है, आपका इंटरव्यू ले आए। अरे तो हम कौन फेमस है बहुत जौन हमारे इंटरव्यू ले आए हैं? नहीं नहीं, हम आपके गाँव के सर्वे करे हैं ना। हाँ। पता चला सबसे फेमस आप हैं। कौने माने में भैया? अरे पता लाग ना कि यह गाँव के सबसे लड़ंकी मेहरारू आप हैं। के आटे कहत है हम लड़ंकी यही आए? के बताइस, बतावा, बतावा तुमका हम बताई भाई फिर। अरे दीदी आराम से बोला, कैमरा चलता है। हाँ, अच्छा बताओ भैया, के बताइस जौन हम लड़ंकी यही मतलब? अरे नहीं, गाँव में ऐसे हिले ना, सब आपक नाम लेत रहे तो हमके ऐसी बढ़िया आपक इंटरव्यू लेई। अच्छा भैया, आपे बतावें, अगर हमका केउ परेशान करे तो हम का करी, घर छोड़ के भाग जाई? अच्छा, के परेशान करत है आपका? अरे, गांव भर के मनई से हम परेशान होइ गए ही, सबसे ज्यादा घरे में अपने परेशान होइ गए ही हम। अच्छा, घरे में कैसी परेशानी है, अपने आदमी से कि बूढ़ा बुढ़ऊ से कि ननद से, कैसी? बूढ़ा से परेशान ही सबसे ज्यादा। अच्छा, बूढ़ा से काहे बिना? अरे भैया, का बताई, खाना बनाइत ना, केतनो सही खाना बना रहे ना, कुछ न कुछ कमी निकाल देइहैं, कुछ न कमी पइहैं, कहिहैं एमा नोने तेज कइ देहे है। अरे भाई, नोन तेज होता होगा तभी तो बोलती होंगी कि नोन तेज है। अरे भैया, रोजे नोन तेज कइ देब, उतना दिन तो नैहर में बनाए खवाए, कबो ना नोन तेज होइ गवा। अच्छा, अच्छा, ये बताइए, मतलब गाली वाली देती हैं? अरे बहुत गाली देत ही, हम का बताई, काने किरवा झर जात है ना, और का बताई। तो अब बतावा, जब ई हाल रहे तो फिर लड़ब ना हम? नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। कौन सी भाषा में गरियाती हैं? अरे बस ये जौन भाषा बोला जात है, ई भाषा में गरियावत ही। चल, कहाँ पे हैं, मिल सकता हूँ उनसे? अरे भैया, वहीं गए हो भैंस चरावे, मिलिहैं ना। अच्छा, घर का काम कौन करता है फिर? अब देख लें, सामने ना है घर का काम। अच्छा, अच्छा, आप ही करते हैं। हाँ। तो जैसे अभी चोरी का माहौल चल रहा है, हाँ। आपके गांव में एक आध चोर आए कि नहीं? चोर तो रोजे आवत रहत हैं। हो, अबे हमरे गौना में एक जनी के चोरी होइ गया है, लूट लेहे यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ, बस यह यार, रोज ना लूटे पउतन, खदेर उठत हैं। चलो ठीक, जिनके घर चोरी हुई, कहाँ है उनका घर? वह कइटिया है। चलो ठीक है दीदी, चलते हैं, नमस्ते। ठीक है भैया, नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते भैया। के है भैया तू? अरे हम रिपोर्टर अही, पता लग गया आपके घर में चोरी होइ गया है। हाँ भैया, चोरी तो होइ गई हमरे घर में। अच्छा, ये बताओ, चोरी होत के समय आप कहाँ रही? हम दुर्गा पूजा देखे चल गए रहे, वहाँ झांकी के प्रोग्राम रहा ना। अच्छा, जब झांकी देखिहैं आप सब, तो चोर तो चोरी करबे करिहैं। ओइ समय घरे में के के रहन है? घरे में केउ ना रहा, सब चला गए रहने। हाँ, तो इतना बढ़िया मौका दे देती है, तू सब देखत है जौन है चोर दिन पे दिन बढ़ते जात है, और घरे केउ ना देख के जौन आटे लूट पाट तो करबे करिहैं। ताला लगाए के गए रहे ना। हाँ, ताला का गोहार मचाए? बात तो सही कहत बाटे। अच्छा, ई बताओ, का का चोरी भया है? अरे, जौन घरे में सार सामान रखा रहा, गहना गिट्टी सब चोरी होइ गए बा। अरे, तो मतलब गहना गिट्टी में का का रहन है? अब तोके एक एक गिनाई? अरे भाई, चोरी भया है आपके घरे में, आपका पता हो का का लूटा गया है? अरे, गटई हार रहा, पायल रहा, अंगूठी रहा, काने के झुमका रहा, 10,000 रुपये रही से सब चोरी होइ गए बाटे। अच्छा, एके मतलब बहुत भारी चोरी भय बाटे आपके घर में। अच्छा बताओ, आपके आदमी कहाँ रहत हैं? शहर में रहत हैं। अच्छा, शहर में रहत हैं। चला ठीक है। अच्छा बताओ, छेड़ी बोकड़ी तो ना खोली गया है? ये हमरे घरे चोरी होइ गई, तोको छेड़ी बोकड़ी के लाग बाटे, आय? अरे नहीं, नहीं, बहुत जगह हम इंटरव्यू ली नहीं ना, पता लागत केउ भैंस खोल लइ गया, केउ छेड़ी खोल लइ गया, और तो और केउ के जौन आटे टीना टप्पर उतार लइ गया। नहीं, हमार कुछ ना, छेड़ी बोकड़ी, टीनी टप्पर कुछ ना के, बस सिर्फ हमरे घरे गहना और पैसा गवा बस। अच्छा, जब चोर आए तो कैसे चोरी करें? का हम देखत रहे का? अरे तो हम आपसे पूछते ही, आप इतना नाराज काहे होत हैं? तो काहे खोद खोद पूछते बाटे? बता देते हमरे घरे चोरी भा बाटे, कोनो हलो निकाला ना, चोरी भा बाटे तब। हाँ, हल निकले ना। अब देखत या हम आपका इंटरव्यू लेते ही, जहाँ जहाँ तक जाए पुलिस प्रशासन। अच्छा हाँ, पुलिस प्रशासन से याद आया, अच्छा ई बताओ, रिपोर्ट लिखाया? गए रहे थाना में, लिखा ना गा। काहे ना लिखा गा भाई? ए पर कार्रवाई होए के चाहिए। हाँ, तो कहन कुछ सबूत लावा ना, तब कहाँ सबूत दी? चोर चोरी कइके चला गा। ये तो गलत बा है भाई, जान ले फिर। कहन बातचीत करब बस। चलो ठीक है, नहीं हमार वीडियो जे जे देखिए, जहाँ जहाँ तक जाए ना, प्रशासन जौन आटे खुदे स्वयं आए आपके घरे, जौन आटे जांच पड़ताल करे, आपके सामान जरूर मिले। चला ठीक बा भैया, धन्यवाद। अरे अबे कुछ सवाल बाकी है। अब का बाकी बा? अरे हमार कहे के मतलब जौन है चोर कैसे रहेन, मतलब गोर की करिया? का हम चोर देखत हई, इनके कैसे रहेन गोर करिया? हमार सामान लूट के बा, इनका तमाशा लाग बा, हियाँ आए बाटे ने। हाँ तो भैया रे, हम आप सबका देखावत है, एक के भैया खड़ा है। तो भैया, जैसे कि आप सब देखत है ना, गांव में चोरी का माहौल बहुत तगड़ा चलता है। तो भैया, आपके गांव का वो चोरी भा है? भैया, गांव में ना भा, हमार खुदे चोरी होइ गया है। हाँ तो भैया, का चोरी भा है, आप बता सकत हैं हमरे दर्शक का? हमार दिल चोरी भा। दिल चोरी मतलब? अरे, खोरे लड़की से बतलात रहे, दूसरे के साथे भाग गई। तो भैया रे, आप सब देखत हा, हियाँ नौजवान का बहुत गंभीर हालत यह है भाई। सबका काव लाग है, इनका काव लाग है, सब काव चुरवत है, अलगे चुरत है। का कहे के मतलब तो है? अरे, हमार कहे के मतलब भैया, इनका गाँव चोरी ओरी से ना मतलब है। काहे नहीं मतलब है यार? हैं? रात रात हमसे जगह, मतलब जाग जाग के रखावत है गाँव, बताओ ता मतलब तोहसी रहे? अरे नहीं भैया, आज जानता, बहुत तो मनई रखावत है। हाँ। रखौते हैं, बाकी तो अपने बाबू सोना करत हैं। हाँ, बाबू सोना करत हैं, तुहू करत होबे ना? नहीं। रतिया में करत होबे, दिन में लइके माइक पहुँच जात है, जहाँ जहाँ चोरी भय रहत है। जेके तो चोरी होइ गया है, ओसी पूछा ओकरे दिल पे का बीतत है। और दिन भर में 10 ठी रिपोर्टरे पहुँच जइहैं। हाँ, कैसे चोरी भा, का चोरी भा, कहाँ रहा, का करत रहा। अरे, जब आदमी के इतना ही पता रहा, तो का करे ओकरे घर में चोरिया ही होत। अरे भैया, आप नाराज होता, मतलब हम एक बेसिक जानकारी देत ही, बाकी जौन अटे हमार कहे के मतलब है, सबके रात में सोवा करा, दिन में जागा करा। नहीं तो हमका जानकारी न दे, हमका से एक जानकारी बा। अच्छा, ठीक है। तो भैया, अच्छा ही बतावा, जौन लड़की छोड़ के गए आपका, कैसे रही, गोर की करिया? ओसी तोसी का मतलब है? नहीं, नंबर दे दे हमका, हम ओसी बात कर सकी ताकि आपसे मिल सके। अच्छा। हाँ। मतलब नंबरवा लागत होत तो हम तोसी का करे बतौबे करित। अरे, का मतलब नंबरे बंद है? और का? चला ठीक है, तो भैया अरे चलते जौन अटे आगे। अब जनते है चोरी के माहौल तो बहुत तेज भइला है भैया के दिलो चोरी होइ जाए, सॉरी। मुंह में डाल दे। नहीं, नहीं, सॉरी भैया, गलती होइ गई। गलती होइ गई, पहले ही बतावा हो। हाँ। हमें का मतलब जरूरी ना है कि चोर जौन अटे आम आदमी होइ सकत है, तुहू से होइ सकत है। अरे नहीं यार भैया, हम सब केवल मतलब पब्लिक का जागरूक करते हैं, चोर से सावधान रहिए। अरे भैया, हाँ। ऐसा ना कहा। और ऐसा ना कही, कार्ड ओर्ड है तोरे पास? हाँ भैया, कार्ड लाइसेंस बनवाई यार, देखा। हाँ, कार्ड ओर्ड दिखाई दिया नहीं भाई, पता चला दिन में एक एक आदमी से पूछ ले तोरे घर में के कहाँ रहत, कहाँ ना रहत है, अंत में पहुँच जा तू इनसे। नहीं, नहीं भैया, ऐसा कुछ नहीं ना, ऐसा कुछ ना। पर एक चीज और, आम आदमी से आप पता करे भैया, ये चोरी के माहौल में जानता है, आदमी 8 बजे के बाद रिश्तेदारी ना जाए पावत, कोनो मनई बाहर ना घूम पावत है। काहे भैया, जे निकरत है, जौन अटे भाई, सब ओनई चोर चोर कह के पेल ही डावत है, उ मतलब मार ही डावत है यार। हाँ, हाँ, तो तुहू निकला ना, तो फिर तोहरो उहे हाल ही होई। निकला। तो ना, ठीक है भैया, चलते हैं, मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।